हम कहते हैं ना तोहार ना हमार, 500 रुपये कुंटल दे दे। नहीं, अब इतना चरौरी करता व्यवहार में तो हम सब काम कर देंगे। ऐसा कंटाप मारा मेंटल, मेंटल हमका का बात बता देते हैं। मेंटल ना कहते, कुंटल कहते हैं, पगलवावत है। ऐसा करा के घुमाए ले आराम से, चला। रेड़िया? यार भेड़ी यार नहीं कहते, ये क्या घुमाए ले आप है? तू चला यार, चला यार, जल्दी माल दिखावा। वहाँ जवन मार मार बना, या गाल देखा यार भूसा। चोरी से दिखाता हुआ, तू पहले यहाँ सट ले भूसा, ही हम आया। अरे यार, पैसा दीन है, कहे घट लेबे, बता, बता। पैसा दे, हमार भूसा भर लेबे तू, हमार भर लेबे। हैं? लाइक बोए अरुई निकल गया भेंडा। गजब के दुकानदार हमका फंसाइसी तो। का हो पोलाई? देखा भाई, तोका कायदा है, हमका पिलाई उलाई ना कहवा करा। पिलाई ना कहत है यार, पोलाई कहत है। अच्छा, का भा? कुछ ना यार, बहुत दिमाग खराब है हमार। देखा भाई, सुबेरे सुबेरे शराब वराब ना मिल पाए। मेहरारू हमार यहाँ ना गया है नैहरे, पैसा कौड़ी ना बा। अरे यार, दिमाग खराब है, शराब ना मांगत है सब रही ना तो सी। अच्छा, केथा भी ना? कुछ ना यार, जेबी में एक्को रुपया कौड़ी ना बा। का? पैसा कौड़ी एक्को ना है ना जेबी में। अरे तो काहे टेंशन ले है यार? बिजनेस है अपने पास ना, भूसा वाला। अरे भूसा वाला बिजनेस? हाँ यार, भूसा खरीद के बेचा जाए यार। तो हाँ, कहे के मतलब का हो? देखा भाई, भाव अबे ना क्लियर है, सस्ते में खरीदा जाए यार, अब महंगे में बेचा जाए। अरे हमारे कहे के मतलब है, तो है का कहे के मतलब है? ए यार, एक ही बात दुई दाँ काहे घुमावत हो? कुछ ना भाई, कहत है भूसवा खरीदे बिना पैसो तो ना जेबिया में। पैसा का जरूरत ना है। तब? का इतना चिल्लात है यार, डरवा देता है। हाँ, तोका सुनाबे बहुत करत ना। ए भाई, सुनाए पे जिन जाया, अबे डॉक्टर के लगे गा रहे हैं। हाँ, तो कहे ना, तू ठीक है ना होबे। आय ना, एका सब ना कहेन। कहेन अबकी जवन मशीन लावत है, तोहरे काने में बैठा देत, जान ले एक कोस दूर का आवाज सुनाए। अच्छा। यार भाई, बच्चा डॉक्टर के लगे ना गए रहे। अरे यार, अच्छा कहत ही हम। हाँ, तो फिर आओ, चली जाए, देखी जाए कुछ काम धाम। चिल्लवावत रहत है हमेशा। नहवाओ तो का गंधैला हा। यार, जेकरे खिए लिया के चलता है ना, वो बहुत ऐंठोल है। यार, पहले चप्पल दिखावा। यार, सब कुछ सही है, तो का करबा फेविकोल यार? अरे यार, हमार कहे के मतलब, जेकरे खिए लिया के चलता है, वो बहुत गुस्सा है, बहुत हरामी और कंजूस है। अच्छा, हाँ भाई, अहमद बहुत रद्दी है, अगर हम बात करब तो यार बवाल न होइ जाए। अरे यार, हम कहत है, तुहिन ओका पटा ले यार। यार, ई सब गलत सलत यार काम हुआ, भूसा ले चलता है कि यार, ई सब का बकता ही है यार? अरे यार, हमार कहे के मतलब है कि रेट भाव आपे बढ़िया से तय कइले है। हाँ, ई काम होइ सकत, लेकिन हमरे बोले तो यार और सुलुग जात है। नाही, मतलब आराम से बतलाया ओका। अच्छा, ना तुहिन बात कइले है, चला बस, चला। कहो चिरकुट। अरे दे यार भाई, यूं मार मारे जाबे ना, ओकर नाम चित्रकूट ना है, ना चिरकुट है। हाँ, तो चिरकुटे कहत है बहिरा। अरे यार, असल में ना, यही मामला में हम यार धीम है, बाकी तो यार तुझे पहलवानी लड़ाई दे। जय राम भैया। जय राम। यार, भूसवा बेचत हा पे? बेचब थबे का करब भाई को का? हाँ, तो हमइन सबका दे दे ना। ले ले, लेकिन हमका ना लगा तोहरे बस के है, ले लेबे। अरे यार, रेट बतावा यार। रेट भैया, हम तो 1000 कुंटल देब। 1000 यार, कुल हम सब 700 में लेई थी। अरे यार, कहता है 800 बात ना कर। अरे बहिरा, हम 700 बात करता ही। अरे तो यार, तब तो ज्यादा है, 50 रुपये में गठे तो ले। 50 रुपये में कहा था। कौन 50 रुपये में भूसा मिले? तोहरे हो खुदे दे दे, 100 रुपये देब हम। ना भाई, भूसा चाही, सूखा ना चाही। इनका समझावा, हम समझाए ना पाउब। भूसे की बात होती है। अच्छा, बतला ले, बतला ले। इतने में लेत हो ले, नहीं तो पड़े ना फिर। हम कहते हैं ना तोहार ना हमार, 500 रुपये कुंटल दे दे। नहीं, अब इतना चरौरी करता व्यवहार में तो हम सब काम करते हैं। ऐसा कंटाप मारा मेंटल, मेंटल हमका का बात बता देते हैं। मेंटल ना कहते, कुंटल कहते, पगलवावत है। अरे तो का करो, चढ़ाया होता है यार। तो दिमाग ना खराब करे, बता देते ही। बतला ले आप। हाँ भैया, बतावा। ले ना, फिर बताओ तो, 100 रुपये कम कर देबे और का, 900 में ले ले है। 900 की बात कहा था, 900। ये इस तरह ना देंगे भूसा, एक जान लिया, दिमाग हमार दौड़ावे के पड़े कुछ। हाँ, तू ही लगावा दिमाग। यार भैया, देते ना यार। हमार भूसा बिचाए बरे पड़ा ना रहे। यार, सड़ा भूसा का करबे लइके यार? अरे यार, वो कहा था हमार भूसा बिचाए बिना पड़ा ना रहे। इस तरह ना देंगे, तू चलत बताई। चला ठीक है भैया, चलता है, जय राम। जय राम, ना लेबे तो पड़ोसी लेंगे। फिर से मिलब तोसी। काहे रुका है यार, चलबे जल्दी। हम भाई थक गए, हमका परेशान जिन करा, सबेरे से मार डाया चलवा के हमसे रेड़ी। आ पहले चला, चलावा तू अब। का भैया, के है तुसे? भूसा उसा बिका हुआ है? अरे ओ जवन कंटाप मार भाई, दाऊ दाऊ कहबे तो। अरे बहिरा, बनत काम ना बिगाड़े, पूछा था भूसा बिका हुआ है। ए भाई जय राम, कहाँ से आवत हो तुसे? जय राम, भूसा खरीदे वाले हैं यार, गौना पे। ए भाई, आय भूसा है हो। चला दिखावा। यार, ई नहवावे की बात करता है। नहवावे के ना कहता यार, दिमाग ना खराब करा, चला उनका दिखावा भूसवा। हाँ, लाई चला। चला। उहे वाला दिखावा जाए कि ऊ वाला? उहे वाला लाई चला, दिखावा जाए। ऐसा करे का घुमाए लाई आराम से, चला। रेड़िया? यार, भेड़ी यार नहीं कहता, ये क्या घुमाए ले आप? तू चला यार, घुमा के ले आवा रेड़िया। चला यार, जल्दी माल दिखावा। वहाँ जवन मार मारब ना, या गाल देखा या भूसा। अरे बहिरे, भूसा देखे के बात करता है। एको दाई नाम नाई लेन भूसा के। ये बहिर है का एकदम? हाँ यार, बहिर है, दू चूड़ी कम है। का भुनकता? और रेट में कम ना होए, बता देती। चला। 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 देख ला भैया, भूसा एक नंबर का है। हाँ यार, नंबर एक का तो है माल। हाँ भैया, भूसा में कोनो कमी नहीं ना। वही मारब ससुर के नाती, नमी बता देबू के ले। अरे नमी के ना कहत है, कमी कहत है यार। अच्छा, अच्छा, बतला ले। एक नंबर भूसा है। हाँ, का यार, तू यार चूसक चूसक बे बेकार। रेटवा का लागे एक है? बेटवा ना यार। तू चुप रहा, रेट तय करता है, रेट। अच्छा, अच्छा, पैसा? हाँ। बतला ले, बतला ले। बताओ, का रेट लागे तुम्हें? एक के जान ला 500 रुपये कुंटल लागे। कै कुंटल होई? लगभग 40-40 कुंटल है यार। 40 कुंटल? हाँ। का बता होगी? अरे अबे होत आता है, बोले ना। करवा ली, करवा ली। तो यार बहुत ज्यादा बतावत है कुंटल। अरे यार भाई यार, 40 कुंटल है, चाहे एकर नपना लाए हुए तो नाप ले। यार नपना लाया बाटे यार, 1 किलो के। यार का जनी का तुसे भनभुनाता थम्हारा, तोहरे का समझ में आए हो? अरे यार भैया, रेड़ी चलवा के मार डाइन, सबेरे घामे में है। का हो यार, भेड़ी चोरावत है तू? रेड़ी का तही रेड़ी। अच्छा। अब तू चुप रहा, बोले ना, बता देत ही। हाँ, ठीक है, तो बतला ले, बतला ले। अरे यार भैया, ऐसी नपबे ना तो ओका 40 साल लाग जाए नापत। केथा बिना एका लाए हो? नपना बना के लाए हैं, नापे बिना। पागल आया है का यार तुसे बे? केथा से तौलब फिन? उ कुतुआ लाई ले, कुतुआ। हाँ, वो अंदाज वाला ना? हाँ, उहे। हाँ। चला, 1000 दीन अंदाज के। 1000 देत है तो। अरे, तनी धीरे बोला करा यार, तू कान एक पर्दा उड़ा देत है। तोहका सुनाबो ढेर करत है उहे। एक काम कर। हाँ। कह दे 1100। कह। 1100। चला ठीक है, डन। कहा था ठीक है, डन। अरे तो कह दे 1200। 1200। नहीं वो ना हम, तू रेट दम पे दम बढ़ाया जाता है। अरे यार, तो तोहरे भैंसी के मुँह ना चलावे को, मुँह में जाते मान गल जाए। अच्छा, बर्फ के गोला या का? कवन भगोला यार, भूसा आई। हमहू जानत है भूसा या बहिरे। कुछ ना, 1200 लाई ली, कहाँ चली? पैसा ले, पैसा ले, तुरंत चल हियाँ जल्दी। गिने ना दे तू, गिने बैठा है। चल, ए, भर ले जाए आप। ठीक है, चलते भरे। चलाओ भरा। चलो भरा जल्दी पकड़ो। इन भर भर लग गया। रुका, 200 रुपया कम दे यहाँ यार। चूना लगावत हाँ, या रेड़ी खड़ी बा। लई चला। मोड़ जल्दी। चल, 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 भाग, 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 भाग जल्दी। अरे तुहन तो लाया है। तो कह रहे झाल लाग, झोला लाई ले, सुनाबो नहीं करत तो का। को भुसवा काहे भरत है? खरीदे ही भाई। के का है भुसवा ई? अरे दुई मिला बेचन जेकर हन। भूसा ही हमारे हियाँ भरा जिन, बताए देत ही। तो हाँ कैसे यार, पैसा दे खरीदे ही हमें का। अब भाई, जौन हाथ मारब, तहार दिमाग सही होइ जाए, बताइ देत ही। 1200 रुपया गिने ही भूसा की, समझे? भूसा हमार के दूसर के बेच दे यार, तू बतावत है। केस तो है यार, हमका 2 मिले बेच के गा, तू बताता हम आया। इनका दिमाग खराब है का हो? ए, पहले रहता भूसा कुरा। भूसा कुरा पहले। नहीं यार, खरीदे हैं यार। खरीदे यार। हम चीन्हित ना जौन बेचे ने, कोई चश्मा लगा रहे, कोई थोड़ा बहिर है, वही बेचिस है। ये भूसा हमारा हियाँ से चलाओ जाए। ना जाए, एका भरब हम। कैसे भरबे, हाँ, कैसे भरबे? काज नहीं यार, देखता है, अब कैसे पता लागे, नहीं फंसावत हुई तो। अब हमारा मूड खराब होता है। काहे का? अरे नाक कटिए यार, जान ला चोरी में साबित होइ गए हम तू। चोरी से दिखाता हुआ तू, पहले हियाँ से हट ले, भूसा ही हमारा। अरे यार, पैसा दीन है, कहे हट लेबे, बता, बता। पैसा दे, हमारा भूसा भर लेबे तू, हमारा भर लेबे। हम कहत हई, फालतू ना बोले। चलो सुना, हाँ? रोकड़ा की नहीं, चला निकला यहाँ। का निकला? चला यहाँ निकला। अरे यार, बता देत ही। हट जा। धक्का जिन दे, हमें भूसा भरता है, ये तउआत है। तू ए! थराना छोड़ के। का बा? का बा? बस तू ही सब पीटब हम। होश में हो गया यार। फंसा देने यार। एस न मानिए, सब 100 नंबर बुलाओ। हाँ, फोन कर। 100 नंबर आए। ना भैया, 100 नंबर जिन बुलावा। लेकिन हमारा पैसवा कैसे निकले यार? हम ना जाने कैसे निकले, हियाँ से चला जाए। तो देवाई देबे तू। ऐसे क्यों दूसरे के भूसा बेच दे, तू सब भर के चला जा, आ दोपहरिया में आइके। यार, दोपहरिया में गाँव गाँव हेरत रहे, मिल गए तो कहने लगे, "हमारा भूसा बेच दें," तो का करी अब? जा, अब पैसा ले उनसे, जैसे लेखो, हम ना जानित। चलाओ, चली हेरी हो, ना पुलिस उलिस चक्कर में पड़े होए तो और 2000 दे होए। बताओ, बताओ, हम कहा ठोक कजमा की सौदे ले करा तू। आ, तू तो रहा सथवा। सथवा। चला यार, तो कहा देखिए। हाँ, यहाँ भूसा खरीदे, बतावत है, मालिक का पता ही नहीं जो नाटे। कहो रेड़िया हमारे। हम का आज निमोत तोर सथवा रहे। सथवा का रहा, रेड़िया पूछत है, रेड़िया तू हमको बतावा। ना हमार रेड़ी, तू जो ना डांड लाग दिया। भाड़ा पाए रहे, भाड़ा देब डांड का हम दिए, हम तोर साथे रहे। मतलब हम सही हो का? साहबे ने चलाओ का हेरी। हमका डांड चाहिए, हम कुछ नहीं जाने। चला पहले हेरवाओ साथे। चली हेरवाई रेड़ी अब हम।